हाँ यार, लागत है। परी है यार, लेकिन बहुत छोट छोट है यार, दुइये दुइये से तो निकरत यार। घरा वाले कहिहैं जितना बियना रहन, उसी के हम तो लइए निकरिया है। जल्दी खोदा, बहुत घाम लागत है। घरा वाले 1000 रुपया दे रहे हैं, 200 रुपये आलू लावा ही, बाकी 800 सोचा का खा ले पूरा। अच्छा, पैसवा तुहिन। चली यार, घूम जाई खेतवा में, देखी आलू सालू खोदत हुइहैं, केहू चोर सारे भरदरा नहीं है। हो, हाँ यार, खोदा जल्दी यार। अरे पता यार, नहीं। भरान का भूखक नहीं अभी। आधी बोरिया भय बा, बस। आराम से खोदा अपने खेत का। देखा, कहो, सजने फिर आज मिल गया है, खेत में चोरी करा। कहो, कुल नहीं खेतवा रहत यार भैया जी तू। तोर बाबा खेता का? तोर बाबा खेता? यार। हैं? तू जानता क्या खेत आई? हम आए आटे, तू जानता के क्या आटे? हम जानते हैं। आलू के लगाए रहने? कोर्ट में जा देख ला, कागज को खारी दाखिल कराए रहे, तो अपने ससुर अपन खेत में खोदे देंगे। पकड़, पकड़, पकड़। अरे यार, तो हाथ के, अरे यार, हम आए। पकड़, पकड़। खेत तो भागा था, भागा था, भागा था, भागा था। पकड़, पकड़। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना।